काव डांटत है? तोहार गरह दूर होइ गई, हिले बार देहे बा बबवा। बतावा, 10 बीघा धान बैठा ही और का जानी कौन दवाई दे दीस, अक्को खरे ना मरा। अच्छा, देखी महारानी कहाँ है? और मनई एक्को ना मिलत है, सब अपने अपने खेते में जुट गए है। ये देखी का करत ही, जाई तब निराई उराई। ए सैया बोला बिछाई कहाँ खटिया, ए सैया बोला बिछाई कहाँ खटिया, ए सैया बोला बिछाई कहाँ खटिया। ई तो जानो कटाई मोर नकिया, ई तो जानो कटाई मोर नकिया। अब तो ससुर का जानी कौन दवाई दे दी और यक्को ना मरा। अरे के गवाही दीस के ना मरा? अरे वह 10 बीघा धनवा मा लइके रहन दवाई छोड़न, अब यक्को खर ना मरा। अच्छा, अरे तू ऐसे कंजूस हया, मक्खी चूस हया। बतावा, जब दवाई लइके आया, ओकर एक्सपायरी डेट देखबो किहा, हाँ, कि लाइके डारेन दिहा, तो कैसे तोहार जान बाटे घसिए मरे। तू ऐसे हइये हया, कम रुपया देहे हुआ बा, तो एक्सपायरी डेट तुम्हें दवाई लइ लीस और लइ गया वैसे डार दिहा, तो कहाँ से तोहार घास जौन बाटे मराई? दवैया लाया हा, एक्सपायरी डेटवा देखा हा, कि 10-10 बीघा में जौन बा दवैया डार दिहा, दुनिया के रुपया हम भाट दिहा लइ जाए के। हाँ, देखेन त ना। तो बतावा, एक ठे बिटिया पढ़त बाटे, और फीस फाटा नाय जमा होत बा, ओका ताय तू है नाय ना, और कंजूसपन इतना करत है। जैसे तू कंजूसपन करत है ना, वैसे जा, और जौन बा खुरपा खांची लइके, और जाए के निरावा, और हम हई रानी, और तू खेते में उखारा घास भूसा, जा, जा तू ही खेते में मरा, हम ना जाए वाए पाउब। तू कानी है? रानी है। रानी? और का? तोहरी खान कंजूस ना है। अरे, तो कंजूस न रहा तो कैसे धना बटोरी? हाँ, तो धना बटोरा, वहाँ देखा घास उपजाए है या धान अब की उपजाए तो बतलाब तोसे। अच्छा, चलते हैं निराऊ। हाँ, जा। तो यहीं अपन सब सिंगार हाँ, जा तू ही मरा, हम वाली लगावा। लगाओ भैया, जाओ ही मरा, हम ना मर पाउब। धना धई के कानी काव करिहैं, जाते तू जा। बतावा, इतना जोर खर भवा, और जौन बा हम अकेले ही मरी, और उनसे कहन चला निरवाइ लिया, त हुआँ वह सौके सिंगार से ना फुर्सत पावत ही, का वही निरावे? का हो झगरू दादा, का देखत है हो? अरे यार, ये देखत है, खर बहुत जोर हमरे खेतवा में होइ गवा। हाँ, कंजूसी करे से बाज अउबा ना, दवाई ढंग के छोड़बे न करबा, जाए हम गाड़ी रगड़ा। अरे, अपन से खुरपवा गड़िया में चाप दियम। अरे? एक तो जौन बा घाव होइ गए बा, वही तुम नमक छिड़कत है। ए दादा, जा, जा, हिलाओ ही खेतवा में घमा। अरे, ससुर जात है कि ना? जात ही, जात ही। असके दुकानदार किहाँ गए, वो दवाई नकली दे दीन। अब बतावा, अक्को खर मरबे ना की, अब हम का करी, हम अकेले मरी, मनई एको मिलता ना है। बतावा ये, का बताई, दुकानदार का अब दिमाग ही खराब होत बा उन्हीं के ऊपर। इतनी मेहनत से दवाई छोड़न। गाँव गाँव चिल्लर मांग मांग साला हमार पेटे ना भरत बा। और एक जने से पूछन तो कहिन चौधरी साहब के लगे जा, वो बहुत बड़ मनई है और अच्छा खासा पैसा देइहैं। लेकिन एक जने यह कहिन कि उनके झगरू जौन है चौधरी साहब बहुत कंजूस है, और मेहररुआ से उनके जो मिलबा तब उ दे। चली उनके मेहररुआ से मिली, पहिले झांक ताक ली झगरू है चौधरी साहब कि नाय। चौधरी खियाँ पहुँच गए। अरे चौधराइन हयू हो? हाँ, केहू बलावत बा का? चली देखी तो, देखी के आइ बा। देखी के आए बलावत बा। अरे बाबा, तू बाबा? अरे बच्चा, कुकुर ना होई कि तू तू कर किहा। हम पहुँचा संत हई। हमें आप कह के बुलावा, आप। अच्छा बाबा, अरे जनबे करत है गाँव देहात मा यह तू तू कह के बुलाए जात हैं। अच्छा, एका तो हम ना जानत रहे। अरे का बाबा, चुम्मा लेवइया है का? अरे नहीं बच्चा, हम तोहरे माथे के भाग्य रेखा देखइया हई। अच्छा। हम बहुत पहुँचा संत हई बच्चा। लंठ है बाबा? अरे लंठ ना, संत महात्मा हई। अच्छा, तो यस कहा ना। अच्छा, लावा द्या। काव दी बाबा? अरे बच्चा, हाथ द्या, हाथ। अरे तो यस कहा बाबा। अरे बच्चा, तोहरे तो बहुत बड़ी गरह बा। अरे बाबा, वो का हो? अरे बच्चा, हमें हम साफ साफ देखत हई कि तोहार मालिक जौन है, हाँ, हाँ। वो एक महीना खेते में रही है। अरे बाबा, तब एका बतावा कैसे? अरे कैसे का, सब कुछ ठीक होए बच्चा, हाँ? लेकिन कुछ दिए के पड़े। अरे का दिए के पड़े बाबा? अरे दान दक्षिणा बच्चा, और का? अच्छा। समझती ना तू, हर बात उल्टे लग हम जाए। जानी और कुछ कहत है बाबा तू तो। नहीं बच्चा, हमें दान दहेज तोहे खूब बढ़िया दिए के पड़े, हवन अगियार करे के पड़े, अच्छा। फूल माला चढ़ावे के पड़े बच्चा, तब अच्छा। ई गरह जाए के शांत होए। अच्छा बाबा, चाहे जौन लागे हम देबै, लेकिन हमरे मालिक ठीक होइ जाए। अरे बच्चा, यस कह दिया कि एकदम ठीक होई के तोहरे पल्लू से बंधी जइहें, वो कहूँ जइहें ना। हाँ, तब तो ठीक बा बाबा। तो ठीक बा बच्चा। तब बाबा आवा, चला बैठा। हाँ, चला, चला बच्चा, ये कब से इंतजार। हाँ, आवा बाबा, आवा। आवा। चला बच्चा, चला। हाँ बाबा, बैठा। बैठा बाबा। हाँ, हाँ बच्चा, हे बच्चा। हाँ बाबा। लेकिन जल्दी दिया। अरे का बाबा? अरे कुछ दान दहेज दिया जल्दी, नाहीं तो गरह बढ़ती जाए। नहीं बाबा, तब जात है। हाँ, जा बच्चा, जा, जा। बाबा, जात है। अरे बाप रे, इतना बड़ा महल चौधरीवा बनवाए बा। अरे कंजूसपन कइके तो बनवाए है, आज तो उन्हें हम लूट लेबै करब, आज तो मौका लाग बा। ले बाबा, ले। अरे, का लायू बच्चा? अरे बाबा, चाउर लाए है ये। चाउर लाहू? हाँ। अरे, ये तो बहुत बढ़िया काम की। बच्चा, हथवा देता। हाँ, हाँ, ले बाबा, देखा तो। अरे बच्चा, कम भय बा तोहार गरहिया। कम होई बाबा? हाँ, और देती। का दी बाबा? अरे, और कुछ दिया बच्चा, दान दहेज जितने देबू, उतने तोहार कम होए। तो और का दी बाबा? अरे, जवन कुछ हुए, बर्तन कुर्तन जवन कुछ हुए, उहै दिया। अच्छा, ठीक बा बाबा, लेकिन गरह हमार कम होई जाए। एकदम खतम होई जाए बच्चा। हमरे मालिक ठीक होई जाए। एकदम ठीक होई जाए। अरे झगरुआ नाई ना, हथवा एके बहुत नरम नरम लागत बा। ओहो, का बताई, हमार जो मेहरारू होत यह मेर, तो का मजा रहत। बाबा। हाँ बच्चा। ले बर्तनवा ले आन बाबा। अरे बच्चा, बहुत बढ़िया किहू, लावा दिया तो। कहा बाबा? हथवा दिया बच्चा। तो यस कहा बाबा, तू तो डरवाए दिए थे आज। लावा, लावा। देखा बाबा। अरे बच्चा, धिया कम होई गे बा। और बच्चा हे, हम बहुत गरमान है। अरे बाबा, का करी, एक बाल्टी पानी डार दी? अरे नाही बच्चा, यस कुछ दई द्या, जौने हम खुश होई जाई। अच्छा, हमारी बहन बाबा पंखा मांगत बा। तब बाबा पंखा लिया बा। हाँ बच्चा, हाँ, हाँ। अरे तो बहुत बढ़िया बात करू। लावा, लावा। अच्छा ठीक बा बाबा, तब लेके आवा। हाँ, हाँ, लावा बच्चा। हर उपाय कर। लावा बच्चा। हम्मे लागत ही बैलरी में आया एकदम। जवन लूट पाई लूटी, हम्मे का, जवन दे तवन लई आ। हे बाबा। हाँ बच्चा। ये हमरे मालिक काल लेके आए हैं पंखा नवा। अरे बहुत बढ़िया किहू बच्चा, हथवा दिया। ले बाबा देखा। हाँ, अरे बच्चा एकदम कम होई गए। एकदम कम होई गए हाँ, बाबा? बस थोड़ा ही कसर बा बच्चा। अब हमरे मालिक ठीक होई जाइए। एकदम ठीक होई जाइए। अब तुम्हें एक ठीक चीज हम दी। कहो बाबा। लिया बच्चा। अरे बाबा, ये का हुआ? अरे, ई महात्मा क बार या जटा क बार। अब एका ससुर के सोझ कई ना आ सकत। एका जान लिया, तोहरे मालिक के केहू उखाड़ न पाए कुछ। अच्छा बच्चा। तब एके बाबा तबीज बनवावे हाँ, एके जंतर बनवाई के गटई मन के पहिराए दिहु। अच्छा। अब बच्चा हे, बहुत देर होत बा, एक काम करा बच्चा, हाँ। हम लइके चलत हई, हैं? हाँ। अब बच्चा थोड़े कसरी बा, कुछ ही यहाँ, यहाँ दे देती। अब का बाबा, ई का हवा है? अरे कुछ दान दक्षिणा द्या, नगदी करा कुछ बच्चा। अच्छा, दक्षिणा बाबा? हाँ, हाँ बच्चा, हाँ, बहुत सही समझतिया। तब ले हम एका लाद तू करत है। ठीक बा बाबा, तब हाँ। अरे बच्चा, ला, कैसे लइके जाई? एक ठी चेला रहा ससुर, उहो आज ना आए। एका हम्मे मन खात बा बाद में लइ जाई। पहिले एका, हाँ बच्चा, लावा, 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 लावा। लिया बाबा। ये थैली में डाल दे, हम हाथे से ना छुई। 500 हुए बाबा, हाँ, हाँ, दे रहे। हाँ। अच्छा बाबा, हाँ, हाँ, खुश रहा। मालिक ठीक होइ जाए। खुश रहा बच्चा, खुश रहा, खुश रहा। एकदम खुश रहा। अरे जस खुश रहबू, अब जब तोहरे मालिक अइहैं तब पता चले। इतना दिन से हमार फीस ना जमा बाटे। अपने घरे हम आज के दिन से भूखत हई, फीस जमा कर दा, जमा कर दा, लेकिन हमार कंजूस बाऊ फीस नाहीं जमा किहिस। आज आखिरकार हम स्कूल से निकाल गए। अब चलत हई अम्मा कब्बे टाइट करबे, वो नहीं फीस जमा करिहैं। वाह रे भाई। हे भगवान, ई बबवा केस हमरे घरा में से निकलत बा, ई हमार पंखवा अंखवा केस लई जात बाटे, ई तो बड़ियो हमरे घरे निक लागत बा। लागत बा आज हमार दानी अम्मा फिर दान किहीं का। चलत हई अब्बे देखत हई। जय सीताराम बाबा। हाँ, खुश रहा बच्चा, खुश रहा। हैं? ई सार बबवा कहाँ से कुल लादे फाने जात बा? और पंखवो नवा लागत बा। ई हमरे सार घर त नाय गए रहा, क्योंकि मेहररुआ हमार बा बैला। अरे चली देखी जल्दी से, और लागत बा पंखा उहे हुए, कहूँ एका कुल दैत नाय दी। अरे राम हो। अम्मा हो, अम्मा, कहाँ हो? का बहिनी? का बहिनी नाय, पहिले ई बता पंखवा कहाँ बा? अरे बहिनी, एक ठी बाबा आए रहा। हाँ। हाँ। वो जौन बाटे तोहरे बाबू कहत रहा बहुत बड़ी कराह बा। और एक महीना वो खेतवे में रही हैं। यही के मारा बच्ची पंखवा दान कइ दिहन। हाँ, हाँ, घरो दान कइ दिए के रहा है। ई बतावा, ए साइड निरौनी काम चलत बाटे, तो खेते में न रहिए, का तोहरी खान घर में हला रहिए? ए साइड केतना तेज निरवाही चलत बाटे, खेते में केतना घास लाग बाटे, तो खेतों में न रहिए? हाँ, सही कहत हू। अब बतावा, आज हमार कई महीना से फीस ना जमा बाटे, अब भूखत हई, ओका फीस ना जमा किहू, आज हम स्कूल से निकाल उठेन। ल्या, अब हम पढ़े वढ़े ना जावे। अच्छा, ठीक बा। अरे राम। अरे यार, बबवा का लाद कुल लेके जात रहा है, तैं करा दे है। हाँ, हम ही तो दिहन है। अरे, वो कहत रहा कि तोहरे मालिक पे जौन बा, एक महीना बहुत बड़ी बला चली। अरे ससुर, कवन गरह बतावत रहा, ओका ले जाए, कुल लाद दूध देखन, पंखा लेके जात रहा, तबे हमें शंका होई है कि पंखा ही हमरे घरे के हुए। हाँ, बाबू। सीधा उधार ला दे रहा। हाँ, ये नहीं कुल दान दिए हैं। जाई देखिए, और तो कुछ ना दान करे हैं। हाँ, करीब जब कहे कि जौन बाटे दान दे दिया, जौन बाटे वो हम पंखो दे दिया, और थोड़ी सही समय चौको दे दिया, चौको दे दिया। अच्छा, का, का दियो? पंखा दिहन, और जौन बा चाउर दिहन। चाउर के बोरिया गायब बा घर में से। तो आज कहा थे दान में चौरो दे दिहन, और ओकरी बाद में कहे कि उई, उई कानी का मांगत रहा। अरे सरवा कहूँ ये कई इज्जतियो तो ना ले लीज। अरे काऊ चौंकत है यार? याहू, याहू मतलब हमहू ना समझन, लेकिन कही दक्षिणा दे दिया, दक्षिणा तो 500 रुपया, रुपया दिया। देखे बाबू, हमरे फीस जमा करे ताई इनके पास पैसा ना ना रहा, हाँ, ना रहा। धोखा बबक दिए ताई इनके पैसा निकल गए। अरे हरामजादी, ई तो घरा लुटाई दीस एकदम से। काऊ डांटत है? तोहार गरह दूर होइ गए, हिले बार देहे बा बबवा। एका बनवा जंतर पहिन लिया। हाँ, हाँ, अब ये बरवा ले जाए कोई खेतवा मा फाइंटी, अब खेते मा के खर सब जल जाए।